अरे ओए! हाँ राखा भाई। अरे ओए शमशेर, जो मैं 15 टन लकड़ी बड़ी बाग में गिरवाया था, आप लोग जाके उसका देख रेख करिए, ताकि कोई परिंदा उस पर पर न मार पाए। जी राखा भाई, जो आपकी आज्ञा। अबे ओए, का भा बे? केसे पूछ के लकड़ी काटत है मन? ई राखा भाई के लकड़ी आटै। लकड़ी काटब बंद करे, ना राखा भाई ता गोड़ हाथ काट दइहें। हाथ गोड़ तो बहुत दूर के बात या, हम उनके गला काट देबै। ए, तहार जबान ज्यादा चलते बाटै। बुला राखा का, देखी कितना पावरफुल आदमी यहाँ। अरे माफ कर दे भैया, अबे हमका मेहरारू के साथ होए बाटे। रखवा भोसड़ी वाली चक्कर में हम तोसे झगड़ा करे लग भैया, माफ कर दे। अब रखवा कायम केहू के साथ ऐसे कबो गलती ना करबे हम। चल निकल यहाँ से, ना हम मार देब। अरे रामचंद्र। हाँ सरदार। अभी तक समसरवा आया नहीं। यही देख के आई का सरदार? जाओ। अरे मोरे राखा भैया, अरे मोरे राखा भैया, बहुत मारे सरवा हमका उ तो। कौन मारा हमारे आदमी को? चलो साले को अभी देखते हैं। चलो सरदार, कट्टो लै ली का? हाँ, ले लो। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हे, चलो रे। कहाँ गया वो भोसड़ी वाला जिसने तुमको मारा है? कितने आदमी थे? राखा भाई, एक्के आदमी रहन उ। एक आदमी तुम्हारी गांड मार के धनिया बोकर चला गया और तुम उसको कुछ कर नहीं पाए। लानत है ऐसी जिंदगी में। अरे राखा भाई, कहाँ हम पातर उ सरवा मोट, हमार बड़ा ओकर छोट। कौन है रे? राखा भाई, हम रहे पातर उ रहन मोट, यही बिना हम जीत ना पाए। हमका ना बोलाए पाए, आ देखा ता शरीर। तुम लोग पहले अपनी नौटंकी बंद करो। सरदार जी, बिरहा लगाई दी? कौन है रे? तुम लोग ज्यादा बहस कर रहे हो, चलो पहले उसको ढूंढो। चलो। राखा भाई, वह बैठा बा, पेल दा एका बहिने। तोहने दोनों मिली काहे हथवा ऊपर करे है? अरे सरदार, उहो तो हथवा ऊपर करे बा।